अम्मा हमार सेतुआ पहुँचावे का कहि दिहिन यार, का बताई। अरे। ओहो, अवधेश भाई, का आज कहाँ जात हैं? अरे, का बताई शुभम यार। धजे हो, का बात है, कहाँ की तैयारी बनी? हाँ, होइया, जात रहन फुफुऔरे। फुफुऔरे? हाँ, या सेतुआ पहुँचावे का है। हमरे हिन काहे का जाते तो फुफुऔरे हो? अरे यार, अकेल नीक नहीं लागे, कहेन तू हमार मित्र है, चला माने चली। हमका लइ जाबे, हमहू का। अरे चला यार। अरे यार, हम कहाँ का जाई हम तुम्हरे फुफुऔरे? अरे चला, तोहई हम विदाई देबा आऊ। विदाई देबे? हाँ। मानो चली देब एक शर्त पर, देखा। कौन शर्त ही, बतावा? विदाई देबे करबे मान लीन। हाँ। लेकिन जौन तुहई मिली, हाँ। ओमा से आधा हमका चाही, देखा। अरे यार। अरे फिर देखा, हम जाबो का ना करब। हमारा तू लइ लेबे आधा। अरे भाई, जाब त यही तो परवाही करी। चला होइगा। देब, हाँ, चला देब। पिया देखा, ये न रही कि ना दे, कहीं दे नहीं। हाँ, नहीं देब, तोहका कहे हन त देब, चला। हाँ, चला भैया। चला, पहिन ले। तो पहिन ले, ई देखा। हाँ, पहिन ले। हाँ, रुके, आ गए, ठीक ना, तैयार हो गए। हाँ, हम बैठे हैं। हाँ, ठीक। का करे लागे हो, अब तक नहीं आया, अब जल्दी चले हो। आ गए, हमन अब दे, टाइम तो लगवा ही करी, मान लीन। चले हो। हाँ, फिट होइ गए हम देख। तू तो हमहू से ज्यादा सज धज अरे कहाँ यार, तू वहाँ फुफुऔरे बतावे, केहन थोड़ा तैयार होइ जाई। चल। पैदल चलबे? अरे अब कहाँ चार पहिया धरी ही बे, चला पैदल ही चले परी। त माने आज लई डरबे? अरे चला होइगा, विदाई त पाउबे। सोचन के काहे लई चले त तू। अरे यार, अवधेश भाई, आराम से यार। इहे करबे तू? अरे अब चिहुटी के रास्ता मनई रह गए त का होई? देखते हैं राह के तानी बे, उठाओ, अब नहीं घाम हो लागल है। चला। अरे यार, हम तोहई बोला लियन त लागत हमका टोट टाट डरबे का तू? नहीं यार, चलबे यार, कहाँ? अबहीं यार हमरे फूफू की यह सेतुबा वड़ाई गा रहा होता। चल। अरे यार तू। एबकी नीक से चले। अरे अकेले अकेले चला, अकेले अकेले चला। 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 राह ओही जनते कैसे झूरे चले पड़े हवा। राह ही ओही पता ही है, सब हमरे फुफुन के धान ये जौन है कहीं दे। फुफू के सब धान आई है। हाँ, जौन देखात ही सब हमरे फुफू के है। लगाए हो तुम्हारा फुफू के। हाँ। राह कौन गई था, ऐसा है? हाँ, होइगा कुछ और आगे वहीं गड़हिबा के ओह पार है। हो गई ले। हाँ। हाँ। चला, हो गया। अवधेश भाई, ये कहेन। हाँ। देखा, टाइम नहीं पास होने लगा है। गाना साना देखा, गावा नहीं है भाई, अब लौट जी। गाना गाई? अरे हाँ, कौनो सुनावा गाना, टाइम तो कम से कम पास होए। ले सुना। हाँ। यार, करते हैं। अरे गाना गावे के थोड़की माँ, थोड़की कहे मन। अरे तो हम नटैया साफ करी थी। अच्छा, नटैया साफ कर ले, गावा जल्दी से, टाइम पास हो कम से कम। ले सुना। सुनावा फिर। जैसे नदिया के पानी, चढ़ली जवानी, बड़ा मान करे हो। गांजा पिए। के बड़ा मान करे हो। या का या निपोरा बीच में? अरे यार, सुधिया आ गई बीच में, जानते हैं बे, कहो कहो बैठ जी दिन केहू के साथ। जा ना गाउब, जा। अरे नहीं, अरे गा, सुनावा यार, बहुत नीक गावा रे, सुनावा, सुनावा। हम गाई थी त तू बीच में या धौका निपोरा लिया देते हैं। ना बोला, वो जानते हैं, मुँह जीभ यार, चलिन जाती कहाँ कहाँ। चला। हाँ, चला। कितना दूर हवे बाबा हो? अरे होइगा, बहुत दूर नहीं आहे, है लगीचेन हा, दोहिन ठी है। अरे यार, बचाए के आवा यार। जरिया में घुसेर बाए हवा, टोर बाए डरते, कहाँ आए हो तुम्हारे घर? अरे तोहई बोझ नसाद है कुल इतना। बचाए के आवे चाहे, विदाई के बाद बहुत जल्दी आन है। विदाई के नहीं, कहाँ हवा तुम्हारे मुँह? ज्यादा दूर नहीं है, दोहिन ठी है। ठीक है, यह का? हाँ, आ गए ना, आ गए। आवा शुभम, बचाए के आए। हाँ, बचाए के आए। मड़ई मुसरवा लिया है यार। या मड़ई हमरे फूफू की आए। फूफू की आए मड़ई? ये जंघिया के करिया टांग ये बगराई? या फूफा के आए। अरे हम सोचेन फूफू की आए का? अरे फूफू के आए या? अरे हम सोचे ना, ये नहीं कहेन, थोड़ी सी कहेन ये। तू उल्टा सीधा बहुत बोले लागे है। कहाँ उल्टा सीधा, कहाँ बोल देन? तू सुता चुके, चला जाए अब के शाम ही कही देबे। हाँ, चला चले हो। चल। निकला होइया। निकले बहुत नहीं मुड़ाई ही हो। चिउटी घुस नहीं का, कुली चबा नहीं बुरमा आई है। आई गई है घरा। हाँ, घरौना त इहे यार। हाँ। ताला दीने का? ये लागत है पीछे वाला मुहारा आया है, चला आगे धाव। चला। ओहू कई हबै ना मुहारा। हाँ। हाँ। काहे तो हम खोले। हाँ, ओही कई होबै करी। अरे बड़ा उजारी हो ये। ये कई। अरे यार, एहू में ताला दीन है। हाँ, ताला दीन है। बोलाई का? बोलावा फूफू को ना। फूफू, ए फूफू, हदे ये सेतुआ लइके आए हैं, देख। अरे फूफू कहाँ चली गए हो? पता नहीं। जाने। यही तो पूछा भाई, अब नहीं है फूफू तो का करबे? घर से निकला हमार बुआ। गली में आज चोर आया है। चोर लागी थी हम। चोर है ता है। ठीक आ यार केहू से। अरे पूछा दिखा तो, अरे वाट दिखा ला, बुलावो का? ए, हियाँ ना आवा। आवत होगा। आवा हुआ। हाँ यार, बोल, कहाँ, का बोला है भैया? ये तो टेंड़ुआत है यार। अरे भैया, नीक से बोल, कहाँ टेंड़ुआत है? का यार, बताओ बे, काम है? हाँ, ए भैया, ये हमरे घर, बुआ के घर है ना? हाँ, तुम्हारे बुआ घर तो आए। हमार बुआ कहाँ गई? वहाँ बुआ तो 2 साल पहले चली गई रही। कौने कई गई है भैया, दिखा है? दिखाई ही ना अब। हाँ। अरे ऊपर चली गई। कहे एकदम चली गई। हाँ, गई। हाँ, बुआ चली गई। का बताई, अब को तो कोई देखे तक नहीं आया। फूफा कहाँ गए? अरे दुनहु जना एक एक साल के अंतराल में गए, 2 साल जान ले होइया। हाँ, तो खेत बारी कहीं धान हो गए, बहुत लगाए, बताए धान लगाए। हाँ, धान तो लगाए हम, सझियारी चला गा। सझियारी चला गा? हाँ, सझियारी चला गा। अब धान जे देखत होए, एक जन तो दिखात हमा। कहाँ गए? वो आवत हम। हाँ, धान, हाँ, ये तो ही लागत। ये धान ताकत हमा। हाँ, ये धान उन ताकत है ये साइड पर। हाँ। का है हो? धान न पैल दे फूफू के। धान नहीं पैलिता है, कैसे बताते हैं? नहीं, हाँ तो ठीक है, आदमी जान ले कि धान उन पैल दे फूफू के, फूफू के फूफा आ गए हैं। हाँ, फूफा तक ही। फूफा नहीं, भतीजा हैं, भतीजा हैं, भतीजा। हम दोनों जन भतीजन, हमहू हन, हमहू हन। हाँ, ये मेरा है। तब ठीक है। धान दई दे का चहुरी, एहू का। एक आध चहुरी नहीं। हाँ, का करबे ज्यादा? ओहमा से आधा। कटाए तो पहले तब तो ले लेबे। हम थोड़ी काटब। हाँ, काटत तो हम नहीं, फूफा ही। हाँ। फूफा चले गए 2 साल पहले न का आई। हाँ, तुहाँ फूफू आई तो पे अपन जाने जा होई अब। हाँ। अबे जाब त हइये या अपने घर दुआरे तो काम जरूरी। अब नहीं आई त हम पर थोड़की अब चला होई, अब का करबे हन फूफू नहीं आई त। अरे यार, अब हम का करब, घर में जाब त का बताउब? हम कुछ नहीं जानते, लेकिन एक बात ध्यान रखे, बिदाई देवावे कहे रहे भाई, बिदाई तो हमका चाही देखा। अरे यार, तोहई बिदाई का लाग है, हमार फूफू सरगा चली गए। नहीं है, वो भैया सरगा वाली बात नहीं भाई, देख, बिदाई हमका चाही। अब चला हम बिदाई तो लेबे करब, देखा। ये सेतुआ है ना, हाँ। एक काम करे। का? एका बेच दे तब लही जी दोनों जन की। अरे यार, एका सेतुआ बेचब? हाँ, नहीं घर में कहीं का कहीं डाले। चला, चला, नहीं अब बेचा, बिदाई चाहबे करी भाई, हम नहीं देखा। चला, होई गया।